यह लायक कइ दियब कि तू निगाह उठाए के कोई कोरी लखे लायक न रहब्या। हैं? तुहका तनिक कोई छूट दे, त तू त बड़े इतिहासकार हा, जुरते इतिहास बतावे लागत है। तनिक का पूछ लेहन, अतनी बड़ी हिस्ट्री सुनाए हमका। हैं? तू मर्द है हमार कि दुश्मन है? यानी तू दूसरन के घर मा ताक झांक करत है? तुका 100 बार बताए देन कि एक मेहरारू कम खाब, कम पहिरब बर्दाश्त कै सकत है, तनिक शान शौक कम कै सकत है, लेकिन अपने मर्द के ई हरकत नाहीं बर्दाश्त कै सकत कि दूसरन के मेहरारू को दिन रात ताकत झांकत रहे। यह तू खेला खेलत है यह उमिर में। एक बार जो तू हमें छोड़ द्या, तो हम तोहरे गोड़े गिरत ही, हम कसम खात ही, हम केहू कोरी वैसे ना निगाह उठाए के देखब। तू केहू के ओरी देखे के बात करतिया? आज से सिर्फ पूजा पाठ करब, दाढ़ी बार बढ़ाई लेब, साधु हो जाब, साधु। वहू के पीछे हमें तोहार चाल पता है, वहू के पीछे काहे के तू सधुआवा चाहत हा। अब तू यह लोक के नाय, देव लोक के अप्सरन के चक्कर मा हा। अब तू ईना मीना डीका का छोड़ के अब तू स्वर्ग पर नजर रखे हा। सब पता है तू काहे साधु बन जावा चाहत है। कवन मेर जी, कवने मेर जी, जौने से तू ई हमरे ऊपर शक करब छोड़ द्या? बतावा, कौनो बात न चीज, तू हमका यह मेर कूटत यह। भला अगर तू हमसे केहू के बारे में पूछू, बताए देहन, त इतना बड़ा कौन सा हम अपराध कई देहन? रुको, रुको, हे बड़का, रुको। बात सुनो मने हमार, अबइ एक्कौ महीनवा नाय बीता, करवा चौथिया पा थरिया लइके बत्ती जलाए के आरती उतारे रहू, आजै उ पूजवा खतम कई देबू। रुका तौ। हाँ, ई तौ सरासर नाइंसाफी आटै। केहू मर्द का मने घर मा मारा पीटा कूटा तौ ठीक आय, अब दुआरे पर मार पीट करब ई बर्दाश्त से बाहर वाली बात या एक मर्द के लिए। ऐस कौन करम कई देहा बेटवा, जवन तोहार दुलहिन दुआरे खैंच के तोहका लाई के पटक के लतियावत ही? का बात यह है? इतना कवन सा अपराध कई देहा? हाँ, हमरे सबसे थोड़ा बतावा तो हम कौनो रास्ता सुझाई, जौने से तोहरे मेहररुओ के गुस्सा कम हो जाए और तोहरो जियरा बच जाए। काका, हम का बताई, ये खड़िया है, इनहीं से पूछ ला। कौनो गलती हमारी ना है, कौनो गलती ना है। मने काका, हम बार कटाएन, बार कटाए के आए के हियाँ बैठन, ये खेते से लौट के आए, तो हम कहेन, "देखा, हमार बरवा नीक लागत है?" कहे, "हाँ, बहुत नीक है।" एका तू उनसे का देख के कटवाई हू, उनके नकल किहे हा ना? हम कहे, "के के?" कहे, "वे जौन नयका अपने गौना माई के बसी ही, नया घर बनवाई ही।" कहे, "अच्छा, वो वैसे कटवाए, हम तो उनका ना देखेन, हम तो पार्लर में गए रहेन, हुआँ फोटो लाग रहा, वो फोटो देखेन, हमें नीक लागत रहा, हम वही मेर कटाए लेहन। हम उनके बारे में ना जानी थी कि वो वैसे कटवाए हैं।" तो ये हमा कवन बड़ी बात यह है, आँख आय निहारिन देहे होइहैं। अब कोई कुछ कटाए रहत है, नई चीज देखात तो दुनिया लख दियत है, तो इतना काहे दुलहिन गुस्सा होए गऊ? जो एतनिन बात होत त हम्मे पागल कुकुर नाय काटे बा काका। बात इहीं तक नाय रही, ओकरे बाद पूरा उनका इतिहास बताए डारे कि कौने सन में पैदा भई, केतनी उनका उमिर है, केतना वे पढ़े हैं, उनके माई बाप का का नाम बा, कहाँ उनके नैहर है, कहाँ उनके सासुर है, उनके मर्द कौन नौकरी करत है, कौने विभाग मा है, अब कै साल के बाटी, कै साल के उनके मर्द उनसे बड़ा है, कै ठी लड़िका हैं, और तो और काका, कै तारीख का उनके बियाह रहा, कब उनके सुहाग रात रही, कब जन्मदिन है, ई सारी बात ये हमका बताए डारे और कहत हैं कि हम ज्यादा उनके बारे में ना जाने। एक बात हमें ई बताए दा सरासर कि अगर तू उनके बारे में कुछ ना जानते तो इतना कैसे जानत है? तोहरे बात में तो दुलहिन दम है। इतनी जानकारी केहू नए इंसान के बारे में, जे नई जगह आए के बसा हुए, उहो मर्द के बारे में एक मर्द जाने तो बहुत अजीब बात ही नाइन, लेकिन अगर एक मेहरारू के बारे में इतनी जानकारी एक मर्द नई जगह पर इकट्ठा किहे बाय, तो विचारणीय मुद्दा है, विचार करे लायक। हैं? हाँ, हाँ, हियाँ बनवारी तोहार गलती है कि केहू के बारे मान ला इतनी तू जानकारी कौनो मेर इकट्ठा कइले हा, तब अपने सगी पत्नी से तो तुहका नाय शेयर करे के रहा, नाय बतावे के रहा, नाय कौनो पागल गेगल मेहरारू हुए, वह तोहरे ऊपर शंका कइले। मने काका, कोई अगर मिल गा बतावत है तो हम सुन लेहेन तो कवन बड़ी गलती कई देहेन? वह पति पत्नी बाजार जात रहे, साथे हमहू जात रहेन, तो उनके मर्द जौन है अपने बारे में कुल बात बताएं, तो वो मोहतरमा साथे हमका अतनी बात बताए दी। अब हमार इतनी न गलती है कि हम पूरी डिटेल जौन याद कइके चले आएन घर तक का, वही बिना ये रिसियात यहाँ। हमें इनसे नाय बतावे के रहा, लेकिन हम ठहरे निश्छल मनई कि पड़ोसिन के कुल बात याद रखेन और इनसे ईमानदारी से बताए देन। यह इतना गलती हमार है। जाए द दुलहिन, कौनो बात ही नाहीं, ना आपन परानी है, नहीं साथे तुहें रहाए का है। का करबू, जियरो लइ लेबू तब तो दिक्कत यह है ना। जाओ, गुस्सा ठंडा करो, और तुहूँ बनवारी कोई के मेहरारू के बात अतनी ना सुना करो। अब तुहूँ अपने उमिर के ख्याल रखा करो। वह बात काका बोलते हैं ना कि लड़के बड़े बड़े होत हैं, जो तू अतना कर्म कांड करबे तो लड़कन का कैसे सुधार के रखबे? यह लिए इनका सुधारत रहेन हम। ध्यान रखा करा, खेला खेला, लेकिन वह खेला के अंपायरिंग कब्बो मेहरारू के हाथे में ना आवे पावे, नाय तो निर्णय यह हुए जवन तोहरे साथे हुआ था। का बताई काका, यह चमड़ा के जबान के फिसलिन जात है ससुरी।